भट्टी हो गई। सालेन लीलगाय ये पौड़े ता बनाए रहे हैं, सालेन आए के बेकार कर डारे हैं। इतनी दूर में रोज पौड़ी त आई थी भैया, यहाँ आई पौड़ी थी भैया, रोज आई के बहुत मजा आवत है। ये जंगल है, देखत ना, ना, ये जंगल में बढ़िया खूब मजा आवत है पौड़े में। और का बहुत मजा आवत है का ना बता, और का का बहुत चीज जानी थी। और या माई रे, ई तो का भा? हाय हाय राम राम, ई तो कमरिया हमार टूट गए। बतावे के चक्कर में भैया हमार कमरिए टूट के, का बताई। रुका फिर से बैठ के बतावत है, टेंशन न ले, बताओ अब की। ओ रे माई, ई तो मुड़वा में लाग, मुड़वा ठंड होइगा हमार मुड़वा ठंड, टकलवा ठंड होइगा एकदम। ठंडा होइगा, का ठंड होइगा, पता ना है यार। कुछ दिमाग है ना है हमार काम करत यार, का बताए, वीडियो बनावे लागे थी, बहुत दिक्कत है, बहुत परेशानी है। अबकी यस ना बैठत, टेंशन ना ले, अबकी बिचवा में यस कही के बैठब, अबकी गिरबे ना करब, अबकी टेंशन काहे ले। अरे माई रे, ई तो हमार गड़िए टूटी गए है। हाय राम हो, आज कौन दशा भया, इधर गड़िया टूटतिया, इधर कमरिया टूटतिया। हाय राम राम, आज भैया पता ना के के मुँह देख ले रहेन, पूछा ना आज कान के के मुँह देखे रहेन, जिधर जाते ही उधर गिरते ही यार, का बताई, बड़ी दिक्कत है यार, कुल माटी साटी लाग गए। बड़ी दिक्कत ही नहीं है। अरे यार भैया, अब कहाँ बैठबे करी, बड़ी कुल परेशानी है। अब की हम पहुड़िन जाते, पहुड़ के बताओ, अब की पहुड़ के बताओ। अरे, ई तो यार, का होता हमरे साथ? कहाँ फंस गए न? रामो, काटा गया था भैया, बचावा। अरे, कहूँ बचावा यार भैया। अरे, कहूँ आ यार। काटा गया ना। काटा गया था। भैया, बचावा। अरे राम हो, इतना काटा गड़ गया भैया, पिठिया उठिया में बहुत पिराता। अरे भैया, इतना काटा वाटा गड़ गया, बहुत पिराता है। देखी कटवा कौन रहा। अरे राम, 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 या बा भैया कटवा, ई तो लम्बा का कटवा आटा। अरे भैया, रुको देखी। हाँ, ई तो बहुत गड़ा है। हाँ, ई तो माटी साटी लागी है। खजुआत आंगे आंगे नइया टूटत या भैया। भैया, ए भैया, ई तो बहुत पिरात है। ए भैया, भैया, अरे भैया, अब जाते भैया, अब वीडियो सीडियो ना बनाओ, जाते ही। अरे राम राम।